गाड़ी लेबे, घोड़ा लेबे, लेबे हीरो होंडा, बजाउब चार डंडा, दिमाग बहू काहे रिसियाई के बैठा है ऐसे? आय, काहे रिसियाई के बैठा है? जौन हमरे सबे के होए जुहाए आटे बाटे तवन दिया जाए। खा ले दामाद बाबू, खाइ ले। खा भैया, ऐसे बैठा ना, खा हमार दामाद बाबू, खा। हाँ जीजा खा, पनीरिया और लेवे के तो और ले ले। पनीरिया और चाहे जीजा, और चाहे? तो काहे बैठा है, खाता काहे नहीं? अरे बहिनी, रिसियाई बैठा हन तो कहाँ से खइहैं? का चाहे बताओ तो नहीं बहन, का चाहे बोला? ए समधी बाबू, बतावा का चाहे तोरे बेटउआ के? अरे का चाहे यार निरहू, तोहे जौन चाहे बोल दे, बोल दे हिला के। देखा भैया बाबू लोग, ऐसे बैठा ना रहा, काहे कि लड़की विदाई के टेम होइ गवा है। 10 बजे कहे रहन लड़की विदा करे के और 11 बज गवा है और तोहरे लोग ऐसे मुँह फुलाए बैठा है, कुछ बोलतो नहीं है। का चाहे तोहरे सबके? ऐसे मुँह फुलाए के बैठत गया है, हमरे लोग के कैसे पता चले का चाहे? बतावा जा तो हम लोग पूरा किया जाए। दोस्त यार तोर हँसिहीं कि हमार हँसिहीं? बोल सारे। कहा थी बोल दे निरहुआ, जौन आते मंगबे तवन तोर मांग पूरी होए, नहीं तो घनघोर बेइज्जती होए, तोरे दोस्त यार हँसिहीं, हमार न हँसिहीं। बोल, मुँह खोल आपन जल्दी। अरे बोलते काहे नहीं सरवा, मुँह थोथरा से लेके बैठा है, सेनहुआ अस, बोल जल्दी। हाँ भैया, वैसे फुलगेना क अम्मा गलत नाहीं कहत बाटिन, सही कहत हईं। बतावा तोहे का चाहे का ना चाहे, काहे मुँह फुलाए के ऐसे बैठा है? वही हिसाब से लड़की के बर विदाई किया जाए, जा अपन दुलहिन सुलहिन लेके। हमहू लोग रची छुट्टी पाई, सब रहे से बात है, तोहरे लोग ऐसे मुँह फुलाए फुलाए बैठत गए है। बतावा ए निरहू भैया, का तोहे चाहे बेटवा? ए दामाद जी, का चाहे? बोला बोला, अपन मुँह खोला, का चाहे तोहे? तनिको तोहे डेराए के नाय बाटे, न लजाए शरमाए के, बोला का चाहे तोहे? एकदम निडर होई बोला, कौन कमी होई गया तोरे सबके खातिरदारी में? हाँ समधी भैया, बताए दे हमसे कौन गलती गुनाह होई गया, कौन कमी जस्ती होई गया, बताए दो कि हम सब पूरा कइ देई। अरे नाही समधिन, कौनो कमी जस्ती नाही भा तोरे लोग से। हमें तो कुल व्यवस्था ठीक लाग हो, लड़कियो भी ठीक ठाक बा है, खातिरदारी भी ठीक ठाक बा है। हमरे नजर में तो कौनो कमी ना बाटे, इज्जत भाव इतना बढ़िया करत गए, सम्मान देत गए, खाना पीना हर एक चीज व्यवस्था अच्छा बाटे। अभी निरहू बेटवा जाने का कमी जस्ती रह गए, इनकर मुँह फुलाए बैठा है। बोल दे सारे, अबे समय बा है, काहे ना बोलत है तै रे? ना बोलबे रे निरहुआ, भाग जाए उठ के हम, मारत है तो हमार बेइज्जती करावत है, नाक कटावत है। ठीक बा, तोहरे सब इतना जब हमें कहत है तो बतावत है, हमें सुपर स्प्लेंडर गाड़ी न चाहे, हमें बुलेट चाहे, बुलेट। बुलेट? अरे दामाद बाबू, ऐसन ना करा, जब तुम्हें फटफटिये लेके रहा तो पहले बतावे चाहत रहा, तो हम इंतजाम पाती कइ दे होइत। तो तू खड़ी खड़ा पे कहत है हमें बुलेट चाहे, तो कहाँ से तुम्हें हम बुलेट लिया के दे दे भैया? देखा सासू अम्मा, ई कुल के बारे में हम नाई जानी। एक तो वैसे हम सेते में बियाह कइ लिया, ऊपर से कुछ मंगबो नाई किया, और आज जब बुलेट मांगत है, इनकार ना करे, तो हमें सुपर स्प्लेंडर ना चाहे, हमके बुलेट चाहे। जब बुलेट मिले हमें, तबे दुलहिनी के विदाई होए, नाही विदाई उदाई होए ना, हम यहाँ से चला जाब ऐसे। कैसे ससुर के तू न ले चलबे विदा कइके? ये जूता जूता तोहे गिरा के ही लागब मारे, समझा? कुछ ना चाहे समधिन, कुछ ना चाहे। समधिन जौन हुए सुपर स्प्लेंडर खरीदे हो, वही दे दो बस, और कुछ ना चाहे। सुअर अस मोह लेके चला हन बुलेट लेवे ससुर के। तो ठीक बा, बुलेट न मिले हमें ना, तो हम विदाओ कइके न ले जाबे। तोहे ढेर चिंता बा है, तो अपन विदाई कइके लिया जा, तू अपन रखा, हमें ना जरूरत में मेहरारू का, हम चला जा परदेस, यहाँ अपन रहा। हमें जब तक बुलेट ना मिले, तब तक हम विदाई ना कराउब, ये जान ले जा सब जने। अरे निरहू बेटवा, ऐसे जिद नाई करे के, अब जौन मिला था तवन लई दे के चला। जाना था गरीब गुरबा हन, कहाँ से लिया के देही, हैं? इतना हाई फाई तू बुलेट मांगत है। ऐसन चीज मांगे चाहे जौन उन लोग दे सके, जौन उनकर लोग का हैसियत बाटे। अब तू हाई फाई डिमांड करत है निरहू बेटवा, ई गलत बात हो गई, बेइज्जती ना करावा, बिटिया वाले हैं वो सब, ऐसे ना मुंह फुलावा, विदाई सिदाई कइके लेके चला। नाही हम कह दिया एक बार नहीं, हजार दाई कह देत हई, जब तक हमें बुलेट न मिले तब तक हम विदाई कइके न लिया जाब, हम न मानब तो न मानब। बड़की जिज्जी हो, हमें लागत तुम्हें कुछ करे के पड़े। हमहू के ये लागत रे दखिनहिया, ये बड़की जिज्जी कुछ कह सकत हिन। अब बड़की जिज्जी कुछ कह सकत हिन और गरीब के बिटिया विदाई कराई सकत हिन। उहे तो हमहू कहत ही ललका जिज्जी, अब धीरे से खनवा खा ले जाए, विदाइयो हो जाए, नून नुबुआ चाट के रह जात जाए। जौन हुलट नन भुलट ओने मिल जाए। हाँ, बड़की जिज्जी शुरू कर। खा लो, खा लो ए दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। खा लो, खा लो ए दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। खा लो, खा लो ए दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। ओ तनी दाल खाई लियो, तनी भात खाई लियो, तनी ऊपरा से लेके सलाद खाई लियो। हो खा लो, खा लो ए साले सलाद खाई लियो, खा लो, खा लो। ओ खा लो, खा लो ए साले सलाद खाई लियो, खा लो, खा लो। ओ खा लो, खा लो ए दुल्हे दबाई के हो, खा लो, खा लो। चाहे बहिनी तोहार मनमानी करे, चाहे इज्जत के तोहर पानी पानी करे, तू तो खाई लियो। तू तो खाई लियो साले दबाई के हो, तू तो खाई लियो। ओ तू तो खाई लियो साले दबाई के हो, तू तो खाई लियो। अरे ससुर कहे निरहू, कुछ लाज शरम बचा होए, हमार इज्जत ख्याल होए, तो चुपाई मार के खाई ले। अरे बुजरऊ के रची और तू देखे लाए होता ना, तो आग मूत देता आग, जना थोथा यस बा है। जल्दी खो, मनई ना कहा थे निरहुआ, खो, खो, जल्दी खो, बैठा मत रह घोंघा यस। देखा बाबू, तू बीच में मत बोला, हम ना खाब त ना खाब, बताई देत हई। कहा थे निरहुआ, इज्जत से खाई ले, विदाई कराई के लेके चल, नहीं तो हम यहाँ से चला जाबे, तहीं बैठ के गारी सुने, ससुर कहे नहीं ते। अरे बड़की जीजी, चुपाई काहे गऊ? दुल्हवा अतने में नाय मानिस, अउर चाहे ओके अबई। अरे भौजी ला कटहरवा चाहे जीजा के। अरे तो बढ़िया से खियाई दे बहिनी, का जाने रिसिया मिट जाए। का कहत है जीजा, बजरिया से निकलवाए रहे कोआ, पका कोआ, कोआ ले आई। ए जीजा खाई ले, वही शुरुआत कर दे। अरे बड़की जीजी, ये सब कोआ से नाय माने वाला है ना, तोहईं से मनिहैं। गाड़ी लेबे, घोड़ा लेबे, लेबे हीरो होंडा, बजाउब चार डंडा, दिमाग होई ठंडा, बतावा दूल्हे राजा, दहेज लेबे कतना, बतावा दूल्हे राजा। कूलर लेबे, टीवी लेबे, लेबे अउर पंखा, बतावा दूल्हे राजा, दहेज लेबे कतना, बतावा दूल्हे राजा। अरे का हो भैया, काहे मुँह खोल खोल बैठ जात गए? सुनाई तनी हमरो सुन ले। कहाँ खड़ा होई के भागत है? तनी रुका रहा, आओ तनी सुनाई थे। अरे नाहीं नाहीं, हमें कुछ न चाहे। अइसन उ लड़की के विदाई के समय होइ गया हो तो विदाई कइ देत जा। हाँ, हमें कुछ न चाहे, हम खाना वाना खाई था, तू लोग विदाई करे के तैयारी कर। अरे दुल्हा राजा इतने जल्दी कैसे मान गए? हम तो सोचे दू चार ठे गारी वारी सुनबा तब जाके मानबा। तवन बड़े आसानी से मान गया। हाँ जीजा, हम नाहीं जानत रहे कि हमरे कटहरवा कोआ खाए से पहले तू मानी जावा। हाँ तो भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, आप लोग को वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। और अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करिएगा। और तब तक देखते रहिए बनवारी काका टीवी।